भाभी, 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 हे भाभी। का? आवत हैं बिजली विभाग वाले, लाइन चेक करे आवत हैं। भाई पकड़ ले जाइन जेल और कटिया मारा जा। हरकत रहे ना, भले, भले। तोहरे भाई एक ना पकड़ के ले जाई। तोहर भाई 5 दिन बिदे गए हमरे नैहरे सरसई काटे दावे, तोहका पकड़ के ले जाई। ये फंस गया सीएम। हे भगवान, कहाँ बा कटिया? कटिया मारे ये मेहरारू मन, सिधु जेल जाई हम। इतना देर से उस्ताद ही है। ये गड़बड़ है बाबा। अरे भैया, जल्दी खींच ले, चेकिंग वाले आवते ही हैं। आवन देता ससुर के, 10 साल से कटिया मारे ही, पकड़ न पाएन, आज का पकड़ के। उठ, उठ, साहब, उठ, साहब, साहब, छोड़, साहब, मोड़, साहब, साहब, गलती है। खड़ा हो पहले, खड़ा हो। ना, देख। खड़ा हो। 10 साल से कटिया मारे है रे। नहीं साहब, नहीं। 10 साल से। अब सुन, तोरे ऊपर 40,000 जुर्माना है और 10 साल की तोर कैद होए। चल, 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 कटिया मार। साहब, साहब, बतिया सुनो हमार, साहब। हाँ, बोल, बोल। साहब, कटिया हम नाहीं मारित, हमरे बड़का भैया मारत हैं, ना विश्वास है, आप भाभी से पूछ ले। नहीं मारत है भैया, कटिया नहीं मारत है, हरक जात है तबो नहीं मनते। नहीं मारे है ने? भाभी, तोका त हम चल, चल तैं। हे साहब, हे साहब, हे साहब, गाँव वाले पूरा कुछ ले दे के सुने ही छोड़ देता, हम कुछ ले ले ले। हाँ, तो ठीक बा, बताओ तो कितना देबे? हाँ, हाँ, बस, बस 2 मिनट का, 2 मिनट, हम लेके आते भाभी से, हाँ? लेके आते हैं। भाभी, भाभी, का? कुछ पैसे ले हो? नाही। अरे, दसो पाँच ना ले हो? हाँ, 5 रुपये बा। हाँ, दे दे, मिल गया, मिल गया। हाँ, ना, ना। साहब, मेरे को देखे नहीं पाओ, ठीक? हालत धीरे से धर लिया। 5 रुपये बा, ले ले। 5 रुपया देता है रे, 5 रुपया दे बताई। चल, चल, चल। तुम बताओ कितना देई? 500, 500। 500? अब तो जेलिए में सर भी, चल। ए भाभी, भैया, भैया, तू मार जमानत करा ले, हाँ?